से हम ही खड़ी है, लेकिन सोनू अभी ना आए, ना आए। रुको, लाओ फोन करी, कहाँ है हमार सोनू, कह दी जल्दी से आवे। अरे भैया, घंटिया तो जात है, लेकिन पता है सोनू हमार फोनवा उठाइए कि नहीं उठाइए। उठाओ जल्दी, उठाओ, उठाओ। हेलो सोनू, कहाँ पहुँचो? तू हमें कहो कि जल्दी आयो और अपने नहीं आए, देर लगा दियो। अच्छा हाँ, जल्दी आयो और आरी बगल देख के आओ, केहू तुहें देख ना पावे। अरे हाँ, केहू देख ना पावे हो तुहें। अरे हाँ, अरे हाँ, हमहू तो तुहें बहुत दिन हो गए ना देखेन, देखे मन करता हमार राजा। आओ जल्दी से, तुम्हें देखी तरसत है अखिया हमार। हाँ, यही अरहरिया कुछ आयो, अब देख के आयो हमार सोनू। I love you हमार करेजा, हमार जान। आई गयो हमार सोनू, हमार जान। हमें तू कितना इंतजार करावत, कब से इंतजार करी थे तोहार कि हमार सोनू कब आवे, कब आवे। हमार अखिया तुम्हें देखे खातिर तरस गया हमार रजऊ। कब्बे से राह हम देखी थे कि अब्बा हमार सोनू आई है, हमार सोनू आई है। बहुत तू इंतजार करावल। हाँ, कहियो हम रिसिया उसिया जब हम ना आए मिले उले। पहिल चक्कर आए हन मिले, तब्बो इतना इंतजार करावत रहे। एक तो बनवारी से वैसे चोरी चुपे आए हन, बहाना बनाए कि जान न पावे बनवारी। लेकिन आइंदा से ऐसन करबो ना तो हम ना आए मिले उले। हाँ, नहीं तो हम रिसिया जाब। अरे हमार जान, तू तनिको ना बदलू, जैसे रही वैसे का वैसे ही, तोहार बोली भाषा सब वैसे का वैसे है हमार करेजा। अरे तोहार दादा इतना लामे तोहार बियाह कइ दिया है कि हमें रहिए नहीं पता है, कैसो कैसो इतना लामे से पूछत पूछत आई था तोहरे लगा हमार करेजा। यही ना तो लेट होइगा हमार मटको, रिसियाओ ना, अगली बार आई तो टाइम पर आइब। हमसे तू ना रिसियाओ, हमसे तू ना गुस्साओ हमार जान, हम तोहरे बिना नाई रह पाइब। तू हो तो नाई बदला हो। जब पहले मिले जावत रहो, तब लेट के आवत रहो, तो हम गुस्सा जात रहे। तो पीछे पीछे लगा रहत रहो, कहत रहो, "मटकी ना गुस्सा, ये हमार जाने, हमार करेजा ना गुस्सा, ये हमार मटकी ना गुस्सा।" अब आई टाइम पे आई मिले तोसे। लेकिन हमेशा ऐसे करत रहो, तू लेट के आवत रहो, लेकिन अच्छा लगत रहा ना। हमरे घूमा जात रहा, चोरी छुपे मिला जात रहा, चाट चाउमीन खावे जात रहा, तनी प्यार मोहब्बत के बात करा जात रहा, बहुत अच्छा लागत रहा ना। कितना मजा आवत रहा ना। वो कुल दिना जब याद करी था तो हमें बहुत तकलीफ हुआ था कि हम करम के फुटई रहन कि हमार माई दादा ऐसन दलिद्र भिखमंगे कि हमार बियाह कई दीन। और जैसे हमार सदिया भाई ना, वो बहुत दुष्ट है, बहुत खराब है, वो हमें नाई जानत मानत, हमसे प्यार नाई करत है। अरे हमार करेजा, तू काहे इतना टेंशन दिए थी? अरे वो नाई जानत मानत है, नाई प्यार करत है, हम तो जानित मानित है, हम तो तुमसे प्यार करी था हमार करेजा, ना रो। आई देखो तोरे लिए का गिफ्ट लाए हमार करेजा, आई देखो। आई हमार करेजा, आई देखो कितना बढ़िया गिफ्ट लाए हैं तोरे लिए, एका लई लियो हमार करेजा, हमार जान, गिफ्ट ये लई लियो। हम जानत रहन, हम जानत रहन कि हमार जान, हमार करेजा हमरे लिए गिफ्ट लाई है, गुलाब लाई है, गुलाब के फूल लाई है। तो ये हमारे जानू जैसे ला है गिफ्टिया, वैसे हमारे कनवा लगा लगा दे हमरे बरवा में हमार करेजा, हमार जानू। सुनो हमार करेजा, ओका लगावे के लिए तू एक ठो चीज देवे के पड़ी, एक ठो चीज। अरे तू एक ठो का, हमसे कई चीज ले लो हमारे जान, हमारे करेजा, लेकिन तू लगाई दे हमरे बरवा में। हाँ तो मंजूर कर लो, हाँ हमें बस एक चीज चाहिए वही गलवा पे। अरे सुन हमार जान, तोरे शरम नहीं लागत है वो? हमरे लाज लागल है। अच्छा ले ले, नहीं लेकिन पहले हमरे बरवा में लगाई दे तू पूरा। मुआ। अच्छा ये हमार जान, तू शादी ब्याह करे कि नहीं हमार जानू, हमार रजऊ? अरे नाई ये हमार करेजा, हमार जाने मन, अबहिन तक हम शादी ब्याह नाई करे हन, और जिंदगी में कबो करबो नाई करब हम। हम कसम खाए रहन कि हमार शादी तोहरे संगरी होई, नाई तो हम जिंदगी भर रड़ुए रहब, रड़ुए। समझियो, तुमसे इतना प्यार करी था और करब, जिंदगी भर करब तुमसे प्यार। अरे का बात करत हो सोनू, अबहिन तक तू ब्याह में नहीं करे? ओहो, हमरे खातिर, हमें तो विश्वास ही नहीं होता कि केहू हमसे इतना प्यार करत है। अरे तू करत रहो हमसे प्यार, लेकिन ई नाई जानत रहन कि हमरे नाते तू अपन शादी ब्याह नहीं करबो। हम तो जानबे नहीं करे था कि हमसे तू इतना बेइंतहा प्यार करत हो। एक ठो है हमरे बनवारी, वो तो प्यार के कदरे नहीं करते हमार। और एक ठो तू हो कि हमसे इतना प्यार करल, अपनी जान से भी ज्यादा प्यार करल हो, हमार राजऊ, हमार जानू। तब का हमार करेजा, हमार जाने मन, तुसे तो हम जान से ज्यादा प्यार करे था हमार जानू। हमें केहू केतनो भड़कावे बोले कि अरे वो मोटकी भैंसिया में का रखा है प्यार करे के लिए, कि यस बा वस बा मोटकी, कि वो मोटकी में का रखा है, ढोल यस बा एकदम बदसूरत या। लेकिन तू हमें बहुते सुंदर लागत, एकदम बहुते सुंदर लागत, तू एकदम टंच माल लागत हमार करेजा, हमार मटको। भले हमरे सब इतना बुढ़ाई गए हैं, 40-45 साल की उम्र हो गया है, लेकिन दिला अभी जवान है, जवान। आओ हमार मोटका, हमार करेजा, आओ एक ठो हग कर चल जा, हग, बहुत साल हो गए हग करे। अरे तू जैसे हो सोनू तैसे, तू घर से हग के नहीं आवे रहा। एक तो इतना लेट आइबे करे और यही बीच तोरे हगासो लग गए। अगर केहू आए कहीं अब देख ले तो यही हो जाई बवाल। जल्दी जाओ, ये ना ये बीच हगो, और हमें नहीं हगो, हमरे नहीं हगास आवे, जाओ तू हगो। हम हग के आए हैं अपने। अपने घर से, हाँ, तू जाओ हगो, हाँ, नहीं ते। अरे हमार मोटकी, हमार करेजा, हम घर से हग वग के आए हैं, हम हगे के बात नाई करी था। अरे हमार मोटकी, हम हग के बात करी थे, हग के, हग के मतलब गले मिले के बात करी थे, गले मिले के। अरे हमार करेजा, इतना साल के बाद मिलित है हम तुमसे, तो गले मिले के तो बनत है ना। आवे ना गले मिल जा हमार मोटका, हमार करेजा, हमार सुनरकी, आओ ना। अच्छा, गले मिले के कहत रहो? हमें तो लाग कि हगे के कहत रहो, हगे के। उहे हमरे गुस्सा लाग गया कि हग उग के घर से आवे के चाही। हमहू तुमसे इतना साल के बाद मिली था, तो हमरो मन करत रहा तुमसे गले मिले के, लेकिन हम तुमसे नाई बोल पावत रहे। हमार सोनू रजऊ, हमार जान, हमरे समर लागत रहा, हमार जान, हमरे बहुत लाज लागत रहा। ई नाते हम नाई कहने तुमसे गले मिले के। अच्छा चलो अपने लोग गले मिल जावा जा, हाँ ठीक है, चलो। अब रहे तो गले मिले के, बहुत होई गए गले मिल के, नहीं तो केहू देख ओख ली ना। रामो राम कही था, बहुत बवाल हो जाई, बहुत बवाल, बड़का बवाल हो जाई हमार सोनू। अब चलो हमार रजऊ ना, अब बहुत देर हो गया, अब कहीं और मिले आयो, तब फिर मिला जाए, फिर गले लगा जाए हमार रजऊ। अरे हमार मोटकी, जब ते जाए के ना बोले थे ना, तो हमार करेजवा धक्के से हो जाता, एकदम फाटी जाता। अरे हमार करेजा, अभी हम कहा तुम्हें भारी निगाह दिया ना, हमें देख लेवे दो हमार करेजा, तुम्हें एकदम निहार लेवे दियो। मैं तोका देख लेवे दे मोटकी, तोका निहार लेवे दे, पता नहीं अब कहिया मुलाकात होई। चुपचाप तो खड़ी रहो मोटकी हमार। अरे ना हो, ना ऐसे ताका हो, हमरे लज्जा लागत है, शर्म लागत है। हम राम कहते हैं भगवान, हमरे समर लागत हो, ना ताका हो, ऐसे ना देखा। ये हमार करेजा, एक ठो गाना तनी सुना दे हमार मोटका, बहुत दिन है तोहरे मुँह से गाना नाई सुने हन। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। कि जौन लईकी के खुला खुला बाल होखेला, लईका फसावे के चाल होखेला। कि जवन लईकी के खुला खुला बाल होखेला, लईका फसावे के चाल होखेला। जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, मोटका जिला टॉप लागेलू, कमरिया आहा, कमरिया आहा, कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेलू। अच्छा, ये चला, ये हमार सोनू, ये हमार जानू, चला ना, नहीं तो केहू आ जाए तो एकदम बवाल हो जाए, भयंकर बवाल हो जाए। अच्छा, ये हमार करेजा, ये हमार जाने मन, जाए से पहले एक चुम्मा दे दो हमार करेजा। अरे, ये हमार सोनू, जब तू चुम्मा ले वाला बतिया कहले ना, तो भगवान जाने हमें बहुत शर्म लाग, बहुत लज्जा लागल है। लेकिन तू इतना प्यार से मांगत ना, तो काहे नहीं दिया अपने रजऊ के, अपने करेजऊ के, जे हमसे इतना प्यार करत, अपने जान से ज्यादा प्यार करत है। और हमरे खातिर आपन शादी नहीं किहिन, तो ओकरे खातिर हम आपन जान भी दे सकित है। हमार जानू, हमार सोनू, चुम्मा कौन बात है, ले जाओ हमार जानू। आय हाय हाय हाय, वाह रे वाह, कितना मीठा चुम्मा रहल तो, कितना मजा आई गया। पूरा एकदम 12,000 के वोल्टेज झटका मार देस, एकदम छनछनाई गया पूरा देहिया। जैसे करंटवा लागल छनछना जाले, वैसे छनछनाई गया है। सरऊ, बहुत तोहर देहिया झनझनाने, बहुत सुकून में है सरऊ। अब बताई था तुहाँ। रह जाओ, अब रह जाओ, अब ना तोहर देहिया ही गरमाए फेंक दे, तो हमरो नाव बनवारी नाई। अरे बाप हो, झिनकुआ के बापा आइ गया का हो रे मोरे मैया, अब का होई हो? अरे बड़ा गजब होइ गया रे, जाओ सोनू यहाँ से भागो, तू भागो यहाँ से भागो। का होत बा यहाँ मटको, का होत बा? गोल छर्रा उड़ावत ही यहाँ आए के अरहरी में मटको भैंसियो। हरस तो कहि के आए झिनकुआ के बापा खेत देखे जाइत है, खेत देखे जाइत है। यहाँ आए के अरहरी के पिछवा का करत है, ई मनई एक संगरी, बताओ मोटकी, हाँ बताओ। जवाब दे हमें मोटकी भैंसिया, जवाब दे। अरे हमरे झिनकू बप्पा, तू गलत सोचत हो, तू कुछ गलत ना सोचो। अरे झिनकू के बप्पा, तू जानते हो नाई, हम ऐसे आवत रहन खेतवा देख के ना, तो ई आदमिया अरहरिया छिमिया तूरत रहा। ई दखिनहिया के अरहरिया नाई हो, गोए ही दखिनहिया। तो इहे मिनहा करत रहन कि तूरे ना अरहरिया छिमिया ना, तो हम बवाल आई दखिनहिया जाके। तो उहे हम कहत रहन बनवारी जी, और कुछ नहीं कहत रहन, हम चिन्हित ना है ई आदमिया के, कौन हो ई आदमिया, कहाँ खोए। ये मटको, केतना झूठ बोलबू तू हमें मटको भैंसियो, ई दखिनहिया खेत, दखिनहिया के मटकनऊ। झूठैनियो झूठ बोलत हो, तुम्हें खुद नहीं पता है केकर खेत हुए। चोटैनियो पकड़ गई चोरी करत के। बता दो सही सही किया हो, बता दो, नहीं तो ये इतना कूटब, इतना कूटब है। कुल तोहार गुल छर्रा उड़ाई भूल जाऊ, बता दो मटकनो भैंसियो सही सही किया हुए। इतना मारब, इतना मारब कि सुधरी जाबू मटको भैंसियो, बुढ़ाई गए हो लेकिन छिनराईपन अभी नहीं छूटा है, रंगरलिया मनावे के चाहिए मटको भैंसियो गदहियो। अब तुहा तो घर में हले नाई देब, हले नहीं देब तुहा घर में मटकनो भैंसियो गदहियो। अब तोहरे महतारी बाप के बलाए फोन कइके, अब तुहा लइके जा तोहर महतारी बाप भैंसियो। और जौन तोहरे घरे नीक नीक बिटिया रही, इज्जतदार रही, ओका अपने घरे रखेन, और जौन छिनार रही, खूसट रही, बज्र हरामिन रही, कुतुइन रही, ओका हमरे लगे भेजिन तोहर बाप। रह जा, आज तोहरे महतारी बाप के बोलाए के ही पंचायत करवाइत है, पंचायत ना करवाई तो हमार बनवारी नाव नहीं। अरे बनवारी जी, हमें गलत ना समझे, हम गलत ना आए हैं, हम कुछ नहीं करत रहे हैं। ये मोटको भैंसियो, गदही, हाथी नंदन, हाथी नियो, हाथी एक सुड़ाऊ, धसड़ाऊ, चुप्पे रहो तू, एकदम चुप्पे रहो, कही था चुप्पे रहो, बोलो भर ना कुछ। जवानी खेरे बा मोटको भैंसियो के, रंगरलिया मनावे आए रहिन, आए रहिन, ई जौन आँख बिगना बा, ऐसे सरवस मिले आए रहिन, रंगरलिया मनावे, गोल छर्रा उड़ावे, मोटको भैंसियो, गदहियो। अबहिन तक हम तुहें बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त। ताश खेला, गुटखा खा, दारू पिया, गांजा पिया, भांग खा, बहुत बर्दाश्त किहन। लेकिन अब हमसे ई ना हो पाई दादा, अब ना हो पाई, ई हमसे ना हो पाई। हमरे पीठ पीछे आए के रंगरलिया मनावत मोटकी भैंसी हाथी नंदनी हो। अपने आशिक से मिले आवत हिन, आशिकी दीवानगी करत हिन, चुम्मा चाटी करत हिन, अपने आशिक के साथ रंगरलिया मनावत हिन, गोल छर्रा उड़ावत हिन। भैंसी हाथी नंदन, खौला रहू, धसड़ऊ। अब तुहे बनवारी नाई अपने दिल में घुसे दिए, अपने घर में जगह दिए। हाँ, अब जाओ अपने दादा माई लगे वहीं रहो। हाँ, तो यहीं छिनरक घरे रहो, यहीं आशिकी दीवानगी जाए झारो ही एकरे घरे। हाँ। अरे झिनकुआ के बापा, अरे झिनकुआ के बापा, हमें माफ कर दे, माफ कर दे। अब ना आइंदा कबो ऐसन गलती हुई, माफ कर दे हमार झिनकुआ के बापा। अब ऐसन कबो जिंदगी में काम नाई करब, झिनकुआ के बापा, माफ कर दो, हमें माफ कर दो। अच्छा ये बनवारी, हमें माफ कर दो, या माफ कर दो, अब हम ना आइब कबो मिले इनसे, कबो भी ना मिलब। अब भूल जाब कि हमरे जिंदगी में केहू रहा, हमहू केहू से प्यार करत रहन, एकदम बेइंतहा मोहब्बत करत रहन। भूल जाब बनवारी, भूल जाब। चुप सारे, चुप, कुत्ता कमीना कहीं का। हमरे मोटकी से आए रहे मिले यार, हरी के बीच है, कुत्ता कहीं के। आहिन, आहिन उनके आशिक बने, आशिक है, ससुर नहीं ते। ऐसन मारब, ऐसन मारब कि तोहर अँखिया दिदवा फूट जाई। कौनो मेहरारू लड़की के फिर दोबारा देखे लायक नहीं रह जाबो सरऊ। हरामखोर कमीना। फिर अइबे हमरे मेहरारू से मिले, फिर अइबे? अरे मोरे माई रे, अरे मोरे दादा, ऐसा निकल ले चुप्पे से, नहीं तो हमहू कूटी जाबे, बहुत कूटी जाबे। जाए के घर में पल्ला बन के रहा, नहीं तो हमहू खूब कूटी जाब। हमरे बनवारी जी के गुस्सा जब ठंडाई तब बाहर निकलब। अच्छा चल मोटकी चल, चल यहाँ से, नहीं तो आज तोर चटनी बन जाए, चटनी, मोटको भतार काटो।